टन टन घंटा बाजे हो, मैया तोहरी मंदिर में। टन टन घंटा बाजे हो, मैया तोहरी मंदिर में। घंटा की आवाज सुनी, सासू हमरी जाग गई। घंटा की आवाज सुनी, सासू हमरी जाग गई। कि होतई भोरवा हो, फुलवा ले अइली अड़उल के। कि होतई भोरवा हो, फुलवा ले अइली अड़उल के। ये दीदी तो और मारे हैं, नरक करे हैं। टन टन घंटा बजावत हिया। देखत ही सुबह 4 बजे उठ के जाए के बा गोहूँ काटे। इनके सब जनी के मारे लागत बस सोही न मिले। ई बतावा बड़की जिज्जी, सोवे देबू कि ना सोवे देबू? आई सोतू ना छोटका, का हम तोका पकड़े हई? हाँ, पकड़े ना हो। टन टन घंटा बजावत हिया दोनों जनी। हाँ, चुपाई मारे कुछ बोलत ना है, पता ना कैसे सोई। हाँ? अरे मोरी माई रे माई, अबहीं तो ये गावत बजावत ही रही, तुरंत कैसे खर्राटा मारे लागी। देखत हो बहिनी, इनके सबके गौनई के मारे हमरे उहैया ना लागी। पता नहीं कैसे बहिनी ललका जिज्जी सोई गई। अच्छा बड़की जिज्जी, अब तू आँख मूंद लिया और चुपाई मार के सोई जा, भिन्नहीं उठे के बाटे, चले के बा गोहूँ काटे। जिज्जी अगर भिन्नहीं ना उठ मिले ना, तो बूढ़ा एक भद्रा उतार लेइहैं। चुप रहते दखिनाही, अब तो 9 दिन के उपवास ही है, भूखी पियासी, का बोलिए बूढ़ा? दे हमरे चक्कर आवत बा, हमरा जाब गोहूँ काटे। बतावा बहिनी, हम भूखी पियासी है, तो का माता रानी के भजन और कीर्तन न करी? अरे बड़की जिज्जी, बहुत भजन कीर्तन कइलू, अब चुपाई मार के सोई जा, नहीं भिन्नहीं अइहैं तो बूढ़ा भजन कीर्तन करे लगिहैं। हाँ? अरे मोरी माई हो, ई ललकी का होई गई, तो सोते महासती बा। अब बहिनी हम तो डराई गए, कहूँ भूत ऊत तो नाय पकड़ ली। अरे मोरी माई हो, चल थई सोई जा बहिनी, नहीं कहूँ तो चुड़ैल उड़ैल आई जाए तो सबसे पहले हमहीं तो पकड़े। अच्छा बहिनी, ललका जिज्जी डरवाई दी ना, बड़की जिज्जी अबहीं तक सोती हैं। अब बहिनी दोनों जनी सोई गई और चली हमहू सोई जाई चुपाई मार के। अरे मोरी माई हो, इनके तीनों जनी के देखा, भगवान कपारे चढ़ गई। अबहीं ये तीनों जनी खर्राटा मारत यहाँ। गाँव भर के मनई 4 बजे जराती से जाए जाए गोहूँ काटत हैं। ये हमार नानी लोग है, अबहीं खटिया पे पड़ी यहाँ। मोटकी, या मोटकी, उठू। दखिनाही, या दखिनाही। ललकी, या ललकी, उठू। ए उठ जा हमार नानी। देखत यह बहिनी, जैसे लागत बा पुरवाई पछिया बहत बा। एन्हन के कुछ सुनाते नाई ना। हिया ना, हिया मनई माधव माधव कह के जुटा बा गोहूँ वोहूँ काटे में। कितना जल्दी काट के, दाई के, अनाज पानी अपने घर में मनई भीतर आए लिए। हमरे माई लोगन के कौनो फर्क ही ना है ना। उठत यहाँ कि ना उठत यहाँ कि डंडा उठावे के पड़े? अरे मोटकी, लगाई दुइ चार डंडा तब उठबे। मोटकी, मर गए का? आहि रे मोरी मैया, जा बूढ़ा, जिंदे मनई तो माई डरावत हो। मोटका जब उठती ना हो तो हम काउ करी? खाली हमही तुम्हें देखाई थे बूढ़ा, छोटका मझिला परी है, उन्हन का ना जगाई उठ कर आए। तू तो ना पायू मोटका, लेकिन लागत बा जिनी दू सोटा पइहे तब्बे उठिहे। दखिनाही, या ललकी। अरे मोरी मैया रे, इतना घाम निकल आवा तब्बे तो बूढ़ा चिल्लाती है। या ललका जिज्जी, ऐसे पिछवा पिछवा निकल निकल ले वहाँ। अरे मोरी माई रे, दखिनाही तो निकल लीस, हमहू अब खसक लिए। अरे हे हमार अम्मा लोग है, कहाँ बहरिया सरकत हो? गहुआ का खेतवा ये हरिया बा, चला ये हरिया गहुआ काटे। कहाँ बहरिया जात रहू, बरसाती के घरा में है। हाँ रे मोरी माई, औंघाए में रहे रहे, बूढ़ा जगाए दिए, हमार तो दिमागे नाय काम करत बा। तो फुरे बरसाती के घरा में हल जात रहे। अब हरिया काम मंतर मारत हो, चला हंसिया उठावा और गोहूँ काटा। ए रुकी जा अम्मा, तंची दतुन कुल्ला कई लेई, नहाई धोई के जिज्जी जी पूजा पाठ कई लिए, वही लागे चली सब। हाँ अम्मा, पूजा पाठ भरे तो हमरा सब पानी ज्यादा पी लिए बे। हाँ, इतना जोर घाम होत बाटे, अब पियास लाग जाए तो पानी कैसे पीबे? बिना उखा उठियो ना कि तोरे सब जने भूख पियास लाग गए। का करे भूखी रहा थिउ, जब इतनी भूख लागत है तब? अच्छा चला पहले दुई पहटा काट के आवा, फिर वही लागे आऊ, नहाऊ धोऊ, पूजा पाठ कियो। और फरहारी सरारी किहू तब फिर चलियो काटे। का बताई बहिनी, एक तो 9 दिन का नवरातम फूकी है और यही बूढ़ा हमरे कटाई माती बाटे। लागत तो बुढ़िया हमार गेहूं कटा कटा और माई डारे। एक तो बहिनी अब कुछ कही जा कि बूढ़ा ये लाई दे तू जाए के बजरिया से, तो कहिहैं एक भदेली आलू धटा चुरी जाए और वह खाई लियो। बताओ बहिनी, सबके घर के मेहरारू भूखी पियासी रहा थी, तो सेव, संतरा, केरा, अंगूर, मौसमी, तरबूजा, खरबूजा, खीरा, काकड़, दही, दूध, काजू, बादाम, कराई, लइया, पेठा, बर्फी, मिठाई, तो पूरा आवत बहिनी। अब बहिनी, हमें सब 9 दिन का नवरातम भूखी रही थे, तो बुढ़ंचा कहा थी कि आलू चुरक खाए ला, बंडा चुरक खाए ले। ए बूढ़ा, तंची हमरो वाली मुँह करा। तो तहार का पिछड़ा मोटका? अब बहिनी, हंसिया ना पकड़ू हाथे में। हंसिया फंसिया गए अपने ऐसी तैसी में। ई बतावा बूढ़ा, 9 दिन के नवरातम भूखी है, तो सेव, केरा, अंगूर संगूर कुछ मंगाऊबू कि खाली गहुआ कटावे खातिर हऊ? हाँ दीदी, हमारे सब भूखी है 9 दिन के नवरातम। जब तक अब की सेव, संतरा, केरा, अंगूर ना आए, तब तक गेहूं वहूं ना काटी जाए। आ दीदी, हम तो कहा थे इतना केरवा अरवा लइए, खाली सेव अनार मंगाई दिए, अंगूर तब चले। हाँ हमारा नानी, रुपयवा दिया हूँ हमका सब जनी ना, तब अब खरीद के लाउब सेव, संतरा, केरा, अंगूर कुल। अरे हम कही तो जब इतना सब जनी ढीढ़ में आगी लागी रहत है, तो का करे भूखी पियासी रहत जात हो? तो खरिया जाए के लीन लेवा करा। देखत या बहिनी, अब देवी देवता का इनके ना जुरत आटत बाटे। अब लावत ताई कहा तो भूखी पियासी जिन रहा। ओ बूढ़ा, घामे मर में हमरे सब सरसों काटेन, चना काटेन, ढोएन, पीटेन, ओसाएन, उ चनवा ना कहिया कामे आए। बेच नाई पावत हो एक आध बोरिया चनवा ना। आज हमें सबकी ताई सेव, संतरा, अंगूर, मौसमी कुल। अरे मोरी माई हो, बहुत तहार 10 हाथ के जीभ होई बा मोटका। चनवा मटरिया बेच दिया बे, तो दलिया के तू खाबू। सुखा भात बुकाई दे रहबू। रोज बिना दाली के सब्जी के ना एको कवर घुसकत तोहरे सबके। भर दर दुई के साल भर के दाल मेरौनी होई जात है कुल। दुई कटोरिया, दुई कटोरिया दाल एक एक जनी खाती, कहाँ से मिलबू सब जनी? अरे बूढ़ा, जवन आगे पड़वा मनई तवन देखत है कि दाल और चाउर देखत बा। अरे अम्मा, जब चनवा नाई बेचक मन कहत बा, तो एक बोरिया सरसइये बेची दा। ना गेहुआ भाई मार छल्ली आवा बाटे भूसवा में है, वही में से एक बोरिया गेहूं बेची ला। अबे और का बेच के लावे चाही सेव, संतरा, अंगूर कुल फरहारी। आखिर हमरे सब जो खाब ना पेटवा भर, तो कैसे कमवा बुतवा होए? और का ललका जिज्जी कैसे गेहूं सोहूं कटे और दाई पीट जाए? बतावा बहिनी, जब इतनी भूख लागत है, तो कवन जरूरत रहा भूखी पियासी रहे का? हैं? सबियर भान है कि काव पाए, काव डाई ले आती में है। अब बहिनी, ऐसे बढ़िया भूखे पियासे ना रहे के चाही। अरे अम्मा, तू नाय समझती हो। अब्बे हमरे सबही जब गेहुआ काट के आओ खेतवा में से, इतना जोर घाम पड़ता बाटे, तो दतुन कुल्ला करब, नहाब धोब, पूजा पाठ करब, तो दोपहर हो जाए, बताओ भूख ही न लाग रहे हमरे सबके। अब फल फ्रूट लाए के धरे रहबू, तो हमरे सब अपन पूजा पाठ करके खाई पी के तंची करा कई लेबे, फिर हंसिया उठाओ चली जाब खेते में काटे। अबे और का, आ जो कुछ खाइन पियन के ना पाऊ हमरे सब, तो लुआ के बजाय तहर गेहूं और चना और मटर और सरसों। हाँ, हाँ, मोटका, तू तो ऐसे कहत हिया जैसे हमइन खाई के अकेले। आ दिन आया तो ताई मुन के काहे धरे आहा बूढ़ा? कुछ छुए दिया तू हमरे सबका? नहीं मोटका, तू कहाँ कुछ पावा थी? पावा तो चर चर थरिया ली लिए बैठी रहा सारा दिन। जा बूढ़ा टूढ़ा, जब कुछ न मंगाबू तो हमरा सब न जाबू गेहूं धान काटे तहार। हमहू न जाबो जिज्जी। अब बहिनी जब केहू न जाए तो का हम फालतू है, हमहू न जाब। हाँ, पागल कुकुर थोड़ी न काटे बा। अरे मोरी बहिनी, एहन तो जौन करकच किही। अब बहिनी जब एन्ने जाबे न करिए, तुम्हार गेहुआ कैसे कटे? आइडिया चलत है बहिनी, कुछ दिमाग लगाओ। अरे हमार मोटकी रिसियाई गे, रिसिया ना रे मोटकी, जा तने गेहूं काट, अब्बे हम सेव, संतरा, अंगूर, केरा और जौन है कराई लइया और पेठा कुल लाए लाए धरित है। सही कहा दिया बूढ़ा, फौरी अब तो नाय करती है। अरे सही कहा थई रे मोटकी, तोर कसम खात है। सेव संतरा कुल मंगाई दे तोरे न ताई, तो तोर मूड़ पिराए लागते मर जाए। हाँ? अरे मोरी माई हो, कहूँ ऐसा ना हो बुढ़िया झूठे कसम खात हुए बड़की जिज्जी हमरे ट्यां होई जाए। ई का कहत या बूढ़ा? माने कि लइके आउब। अरे जब ना लइके आई तब तय मरबे ना, जब लइके आउब तब तक तो जिंदे रहबे। ठीक है बूढ़ा, मैं सब जात हई तब तक गेहूं काटो हंसिया लइके, और तू जा फरहार ओरहार लाके धरा। हाँ हाँ मोटकी जाए तो नने, अब हम लइके आई झट्टे। कुल ले आउब बूढ़ा? अरे हम कुल लइके आउब रे, समोसा, जलेबी, चाट, चाउमीन, पिज्जा, बर्गर और केरा, सेव संतरा कुल लइके आउब, जाए तोहने। पूरा कहा के अम्मा? हाँ, तब और का हम झूठ बोलब तोहने से? ए अम्मा, अबहीं समोसा, चाट, चाउमीन न लावा, जब हमरे सबका उपवास खतम होइ जाए, तब ये का कुल का लाऊ। अबहीं बस सेव, संतरा, केला, अंगूर, करैला, मौसम्मी, ये कुल लइके आवा। अच्छा ठीक बा, तन्ने जाबे तो खेतवा, तब तो हम लइके आउब। हाँ, हाँ, अम्मा, हमरे सब जात है। ए बड़की दीदी, 1 घंटा होइ गया, हमरे मारे भूख के लागी बा तो। अबहीं बूढ़ा बजरिया से लौटि आए होइहैं अबहीं। आ जीजी, 1 घंटा होइ गया, अबहीं बूढ़ा लौटिन न होइहैं। अरे नाही रे दखिनाई, अबहीं पैदल जइहैं, फिर खरीदिहैं, फिर लइके अइहैं, फिर टाइम तो लगबे करे। अरे होइ सकत के गाड़ी घोड़ा वाला मिली अपने गाँव के, वैसा के बैठ के चली आवे। अबहीं अंदाजा न लगावा, अबहीं बूढ़ा आए न होइहैं। एक आध पाँता और काटा तो वही लागे चला जाए। हाँ, तो सही कहा था ललकी, बहुत धीरे धीरे बूढ़ा चलबो करा थी। हाँ बहिनी, तनकी देर कइके चला, तेरे बूढ़ा कुल फल फलूट लाइन धरे रहा है। का बताई जीजी, फूका पड़े जाए, अबहीं कलिया फेशियल वेशियल करा के आइन ब्यूटी पार्लर से, हमार कुल सत्यानाश होइ जाए गेहूं के कटाई में। हो गेहूं काटब ना करौले बानी राजा फेशियल, हो गेहूं काटब ना करौले बानी राजा फेशियल। अरे चुप रहती हो जीजी, देवी मैया के नवरात चलत बाटे तो ई कौन गवनई गावती हऊ? ई ना कहा कि कौनो भक्ति गीत गाई, आ एशियल फेशियल गावती हैं। अरे जीजी, ई कैसे ड्रमवा रखा बा गेहूं खेतवा में? ड्रम? अरे बहिनी, वो तक हम देखबे न केन, हमार निगहिए ना आई गए। कहूँ केहू मारी वारी के तो नाई हमरे खेतवा में लाई फेंक दिए बाटे। हमरे सबका थाना पुलिस हुए बहिनी बानी के जेल में चली जाई। हाँ जीजी, हमहू ना आगे कर हमरे पीछे धरा बा। चलो देखा जाए जीजी। अरे जीजी देखा तो, देखा जीजी के मारी वारी के केहू के लाई धर दिया अपने खेतवा में। नाही रे ललकी, केहू के लागत तो नाही के मारी वारी के धरे बा। ई तो नइये ड्रम लागत बा। कहो जीजी, के जाने केहू लाई के फेंक दिया हुआ डर के मारे ड्रमवा अपने घरा से। और केहू फेंक दिया हुआ तब तो अपने सबका मजा आइगे। ले चल के बूढ़ा के ड्रम देखा देबे, और बूढ़ा एकदम खुशम खुश हो जइहैं अपने सबके ऊपर। हाँ जीजी, पूरा कहा थियो, ई ड्रमवा देख के तो बूढ़ा खुश हो जइहैं। अच्छा ये ललकी दखिनाही, अब गेहूं वहूं काटब छोड़, अब आओ चली घरे ड्रम लइके। अब तो के जाने बूढ़ा आई गए हुए फलहार वलहार लइके, सेव संतरा केरा कुल। हाँ हाँ जीजी, चला चला, हमरो मारे भूख लाग बा जीजी। ओ हे जीजी, ये सब हुए बूढ़ा कुछ ना लइके आए हुए। कैसे कुछ ना लइके आए हुए बहिनी? कहे तो ही जातो सब गेहुआ काटा हम लइके आउब, तो लइके आए होइहैं बूढ़ा। बहिनी ना लइके आए हुए तब तो हम मरिन जाबे आज, हमार काम तमामे होइ जाए। अरे तोहने हंसत है रे। आ जीजी जौन मरे के एतना डरात हो तब्बे हंसी लागत बा। बहिनी के मरे के ना डरात है। इतनी बढ़िया बढ़िया साड़ी लुगा खरीद खरीद धरे है बहिनी पेटी में है। मर जाब के हमार पहिरे ओढ़े। आ जीजी मर जाबू तो बूढ़ा कुल दे रही अपने बिटियन का और के पहिने। बहिनी इतनी जल्दी हम थोड़ा मरे वाली है। भगवानो की सब आय जोर बढ़ाए के चली आऊ। अच्छा ये जीजी, चला ठीक है जीजी, बड़ी कस के भूख लागा है, चला अब। अच्छा चल चल, अब ड्रम लाद ले, बूढ़ा अब खुश हो जइहैं। मोटकी ओटकी सोचत ही होइहैं कि बूढ़ा गए हैं फरहार वरहार लाइके धरे होइहैं। अब बहिनी एकवन टेंशन बा अब। अब गेहूं कटिन जात बा, केस अरहार केस फरहार। हाँ चली सेव संतरा के पीछे पैसा फूकी। और नवरात्र में बहिनी जौन 2 रुपया सामान 10 रुपया में बिकात है। ये मोरी बहिनी, बूढ़ा तो हमें लागत बा ओलर के सोवत ही हईं। आही रे मोरी मैया, देखा ये बुढ़ंचा के, हमरे सबका खेते में भेज के और कहीं अब्बा फरहार लइके आवत ही है। देखा कुछ नाय लाई बुढ़ंचा। अरे जीजी, हम तो पूरा घरा जान ला कि ढूंढी डारे, जाओ कहा कुछ लइके आए हुए बूढ़ा। अरे जीजी, सरीवा अरीवा छनिया अनिया ताहर ले हम चढ़ के दिया, कुछ नाय ला है बूढ़ा। अरे मोरी मैया, अबहीं तो हमरे रिस लाग। अरे रिस कहा थे ललकी, हमार देहिया बरी जात बाटे बुढ़ंचा के ऊपर। आही रे मोरी माई, गजब धोखा दीस बुढ़िया। ए ललकी, अब ऐसा काम ना चले। अब कस काम कर चले जीजी? कौन हुए घर में सरसैया रखी बा ललकी, चल हुए एक बोरिया लाद दे हमरे ऊपर, हम जाए के बेच आई और बेच के कुल फल फ्रूट लइके चली आई खरीद के। हाँ बहिनी, 10-10 बीघा के गेहूं काटे के बाटे, जब बुढ़ंचा कुछ खरीद वरीद के ना देही हमरे सबका खाए पिए का, तो केकरे जगरे बहिनी काटब हमरे सब। आज जीजी इतना कंजूस है, सनी सुमकटी ने इतनी दलिद्दरी तो हम केहू के देखबे ना केहन। मने कि यही मेर से जी जात है पिया काट के। हाँ जीजी पूरा कहा हो। चलो हम सरसैया मुँह बांध के उठाई देई और ले जाके बेच आवा बनी वाखिया से। और 2-4 दिन के कुल फल फ्रूट लाए के धइला खरीद के। इनके साथे जीजी ऐसे करे के पड़े, तब्बे सोझी होइहैं, ना तो अपने सबका खाई भी ना मारी लेइहैं ये। ओ ये बुढ़ंचा टांग पसारे। बहिनी बड़ी देर होइ गई हमका सोए, लागत बा अँखिया बहुत कलियरे लाग गई रही हमार। अब बहिनी लागत बा हमार पतोहिया अउबो नाई की गेहुओ काट के। लावा जाई देखी तो बहिनी, कहूँ ऐसा न हुए कि वही खेतवा में मरी गए हुए कुल मिला। हाँ बहिनी, गोहूँ काटे गए हैं। अब पूरा दिन कटती नहीं लागत, बस संझा होइ गए बहिनी। अब बहिनी ये मेर कटिहैं तो दुइये दिन में हमार कुल कट के खतम होइ जाए। अरे बहिनी, पतोहिए हमार हइये ना है खेतवा में, कहाँ चली गई? रवा को परा जाए, रहिया भरे हम देखत आवत है बहिनी, रहियो में नाई देखानी, बगियो में ना है कौनो। अरे बहिनी, हम कवन जवाब देब अपने बेटउवन का? हमार पतोहिए कहाँ चली गई बहिनी? गोहुओ वैसे ठाढ़ है बा, गोहुओ नाई कुल कटा बा। हाँ बहिनी, गउँवा में जाई कहूँ केहू किया देखी तो, केहू किया बैठी ना होए, कुल मिला जाए जाए। अरे वाह जीजी वाह, एकदम मजा आई गया, मजा लस्सिया उस्सिया पी के जीजी। अरे बहिनी, हाली हाली आपन खाई पी ले जा, अब अपने अपने कोठरी में घुसुर जात जा, जौने बूढ़ा जाने ना पावे। अनाय बहिनी, बुढ़िया आ जाए ना तो कहे, "अरे मोरे ददाई रे ददाई, कहाँ से मंगाई है इतना कुल्ले फल फ्रूट?" अरे मैया रे मैया, इतना कुल्ले अंगूर, सेव, संतरा, केरा, इतना कुल्ले बहिनी फल फरूस कहाँ से मंगाई है इन्हने? अरे मोरी माई, पाँच छह मटका में तो बहिनी दही रखा बाटे। और देखा मूंगफलिया बहिनी, हमें लागत बा देसी घी में भूजी बाटे। नाई ढेर तो 1 किलो मूंगफली होबे करे। बहिनी, एतनी एतनी दहिवा कहाँ से खरीद के लइके आई है एक एक मटकी? अरे बापा रे बापा, का रे ललकी मोटकी दखिनाही, एतना आइटम कहाँ से खरीदे है तोहने? धरे रहा पैसा वैसा का? अच्छा अच्छा, हो सकत तोहर माई वाई बिदाई उदाई दे रही हुए नैहरे वैहरे में, जोर बटोर के धरे रही हो, वही खरीद वरीद दी हो। अच्छा बूढ़ा, रहा खाई तोहरे किया, कुल टहल तहार करत हई, धान गोहूँ तहार काटत हई, और पैसा खर्च कर अपने माई बाप के। तब कहाँ पाए है मोटकी? अरे अम्मा, जौन वही भुसवा में चनवा मटरिया धरे रहू एक बोरिया, उहे बेच लिहन है, उहे बेच के कुल फरहारी आई हमरे सबके देखा। हाँ?